हमार कई लड़का हमसे कह चुकलन, कई ठे मेहरारू भी कह चुकलिन, हमार अथुआ कत्तो खेतवा कौनो हमार अदमिया बेच देले का, हमें कुछ समझ में ना आवत है। एक काम करे थे हम, आदमी के छोड़ा, हम सारे के चल के अपन लिस्टिया देख ली, जो नक्शा में जब मन दिखावा ला कि 364 धारा ऊपर खेत है, 365 ऊपर है, 264 एनकर है, ये वाला चल के मिलाई बाज हम देखी पाई जाई तो न कौनो काज मारी नहीं। चलत से देखा यार, चलत से भाई। देखत का दिक्कत है, ये सब साले बनवाए भी नहीं हैं हमारे घर दुआर अच्छे से। चलो हम लोग देखते हैं। भारत का नक्शा तो हमें मिल गया था, बाकी तो हम तनी चल के तनी देख ली। एमन से जयशंकर प्रसाद का बहुमुख्य के ह, प्रतिभा के धन संविधान हुआ था, अलंकार। चलो अच्छा, कोई बात नहीं, मिल गया है। 1890 ईस्वी में हुआ था ना, ठीक है, कोई बात नहीं। अब मैं अपने नौकर को सभी को फोन करूँ। रुको। हेलो, हाँ, छोटे नौकर, आप कहाँ पे हो? अच्छा, तो आओ हमारे घर पे, पुराने वाले घर पे। हाँ, आओ, आओ, आपका पगार भी दे देते हैं कुछ। हाँ, हाँ। आओ, थोड़ा हल्दी करना है, ठीक है? नहीं, नहीं, कोई बात नहीं है, आप आइए। ठीक है, ठीक है। चली तनी मालिक के लगे। मालिक, मालिक, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। आप छोटे नौकर कहाँ पे थे? अपने घर पे काम कर रहा था। अच्छा, मैं सोचा कि हमारा कोई आदमी साला नशा करता है क्या कुछ? हाँ। क्या करता है वो? गांजा पीता है, दारू पीता है, बहुत पैसा वो लुटा देता है। अच्छा, तभी लग रहा है हमारा 1964 वाला जमीनिया बिक गया है क्या? हाँ। बिक गया है वो? हाँ। तो आप हमको क्यों बताए नहीं? आप बताए होते तो आपको मैं 50-50 हजार दे देता, 50-50 हजार आपको दे देते हैं। आप लोग बात समझे नहीं। क्या करते थे वहाँ? कैसे, आपकी कितने दिन की बात हुई? ऐसे कि लौटा लगभग 10-15 दिन हो गया था। अरे यार, छोटे नौकर, आप हमारे घर पे भी नहीं आ रहे थे। लग रहा है आपका पगार कितना है? 50,000 होगा। सही बोल रहे हो? हाँ। 50,000। अच्छा, 50? हाँ। चलो, कोई बात नहीं। आपको पढ़ने लिखने आता है कि नहीं थोड़ा? हाँ। आता है। ये देखो, कितना धारा था 1890 में। हाँ। ठीक है, वही वाला हमारा खेत वहाँ वाला बिका है ना। अभी चलता हूँ उधर भी देखने के लिए। दरअसल रह गई क्या बात कि हमारे आदमी उदमी सब साले नालायक हैं साले वहाँ। बहुत नशा करते हैं। बहुत नशा करते हैं, उसकी बात ठीक है, बल्कि तो हमारा साला इतना ये सब जमीन साला हमारा था, क्या करें। चलते हैं, मीटिंग में हमको जाना है। आप चलिए, मैं कल आके आपके रूम पे पैसा दे देता हूँ, ठीक है? कोई दिक्कत हो ना। हेलो, हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। सेठ बोलत ही, आप लोग कहाँ पे हो? जरा हमारे मकान पे आइए, पुराने वाले पे। तो अरे, एक लोग है, एकदम हमको परेशान करके रख दिया है, तो मैं बोला कि आप लोग से थोड़ा बातचीत कर लें कुछ। हाँ, हाँ, हाँ भैया, आइए, आइए, आइए जरा। और कोई दिक्कत नहीं है, आप आइए तो मैं अभी बताता हूँ। मालिक, मालिक, नमस्ते मालिक। हाँ। ई जौन तोहार नक्शा है ना, हाँ। ई नक्शा देखत है? हाँ, हाँ। ई हवेली केकर? ई हवेली हमार। कैसे तोहार? ई हवेली पुरानी हवेली है। हाँ। अरे, तू हमार हवेली अपने नामे करा लेले है का? हाँ मालिक, का बा? देखा, पुरानी हवेली। हमारे नाम है। तई के कइले ह? हम कइले। तभी अंगूठवा लगइले रहा था। एक दिनवा जौन मालिक आल लाली हमारे। पीले रहला है पार्टी के हमें, जब घरवा बनवइले रहला अपन। दरुआ, सिगरेट करवा के दे, पीले रहली हमारे बियाह के अंगूठा लगवा ले। बस मालिक, उठा अब यहाँ से, उठा, उठा। अरे रुको, अभी नहीं उठ सकते हैं हम लोग। अरे। कहाँ का? पहले रुको। अब ठोक दे बंदूक। चुप रह। मारो तड़ाक से। उनको समझाओ पहले। बात समझते नहीं है। जब इनका नमक खा रहे हैं, एक बिना प्रेम से कहा, उठो, उठो, उठो। अरे तो रुको, हमको थोड़ा बैठ लेने दो। हाँ। हमारी पहले आप बात सुनिए। अरे हमको कागजवा थोड़ा, अरे तो हमको थोड़ा कागजवा दोगे देखने के लिए? अच्छा, अच्छा। देखने के लिए दोगे? ये तो 1918 में तो हमारा था लिखना, हमारे बाप मतारी कराए थे। हाँ, तब हमारे, तब तू लगा देला हमारे के नौवा। 2017 में लिखित कइले रहली। हाँ। नहीं, हाँ, 2017 में लिखी तो हमने। अरे तो तुम लोग हमारे साथ चोरी करते हो, तुम लोग चोर हो। और ना तो का। ऐसे हमको मत छुआओ, चलो। हमारा आदमी साला पकड़न है। ला 1.5 लाख। अरे ये तो हमको तुम पैसा दे रहे हो, हमारे से ला, पकड़ा। जा खर्चा बर्चा कर यार। ये हमको तुम भीख दे रहे हो। का देउ तब? उठो, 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 जल्दी उठो। उठो। अरे तो हमको क्यों उठा रहे हो? बाबू, जाओ। अरे तो तुम लोग हमको मारोगे? रुको, रुको, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ, बोलो। गोड़ धरो। ये हमारे कैसे दबाई? चलो, गोड़ धरो। दबाइबा नहीं का? हमारे दबाइले रहली। अरे, गोड़ धरो। दबाइले रहली गोड़वा। अच्छा, गोड़ दबा। सही उठो। सबसे बड़ा है, उठो ही हमें। गोड़ दबा दे रहा हूँ। हाँ। तई नीचवा बैठ के दो गोड़वा दबावा ली। अच्छा, गोड़ दबा लो, गोड़ दबा लो। हाँ, दबाओ। कोई बात नहीं, गोड़ दबा लो, गोड़ दबा लो। हाई के दबाई? अरे, दबाइले रहली, दबावा। कोई बात नहीं, चलो मैं चलता हूँ, आपका हो गया। अरे, कपरवा, कपरवा। हमको कहीं पे बहुत करवैले है। साहब, हमको थोड़ा ठीक, 1.5 लाख का। साहब, हमारी बात सुनिए। तो हमको थोड़ा 2-3 लाख का चेक दे दोगे तो मैं कहीं पे जमीन लिखा लूँगा, आपको मैं भरपाई पूरा कर दूँगा। कूदिए, कूदिए। बाप मरा अनहरिया में, बेटवा के नाम पावर आवे। पावर आवे। ई कुल डायलॉग हमरे लगे जिन सिखावा। निकला, निकला, जल्दी निकला। अरे साहब, दे दे साहब। साहब, 1.5 लाख का जैसे देला साहब, वैसे दे दे साहब। वो दान में दिया हमारे, दान में। ई का लिखल है? साहब, छोड़ दे। गोड़ दबावा पहले, कत्तो ना जाए। बैठ के, बैठ के। बैठ के का चाहिए तो फिर? साहब, 1.5 लाख का चुकवा देना साहब, 3 लाख का दे दे। 1.5 लाख का दे, 3 लाख का मांगा। साहब, दे दे बस, हम तो बिठा दे साहब, ऐसन मत करा। और न मिलल पैसवा तब? अरे, हम पूरा तोहार भरपाई। कहिया, कहिया मिली? अरे साहब, हफ्ता, हफ्ता में? अरे, हम महीने, महीने पूरा तोहार भरपाई के दे साहब। अब ना मिलल तब? अरे, दे दे साहब। ना मिलल तब का हुई? अरे, दे दे साहब, हम जहाँ रुक जो के 4 लाख का चेक दे दे। ए साहब, 4 लाख का मतलब 3 लाख का है साहब। ये कितना खड़ा ही है? आप सही नहीं एक, दो, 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 शून्ना, तीन, ओ, 5 करोड़, अरे, 5 लाख। अरे साहब, उतना हमको नहीं चाहिए। रुक, रुक, रुक। 8 लाख सही आप कर दे, तब दे मेरे। नहीं, नहीं, चुप। 2 लाख, 4 लाख, 7 लाख। अरे साहब, ये कितने का चेक दे रहे हो? अरे हया गोड़वा बापा। 13.5 लाख। 13.5 लाख को तो मैं कैसे पैसा दूंगा, नहीं दूंगा तो? जाके पैसा निकलवा के बैंक में से आधा पैसा निकाल के दो। लो साहब। बात कर सकता हूँ। जमगदड़ा ना। आज पालती, आज तई, आज गया। जमगदड़ा आओ का? अरे, चमगदड़ा कहाँ गल रे? हमें लगा तो गए लोग बम्बई साहब। बम्बई ना गल है, गुजरात गल है। अच्छा, उ नसकटवा? हाँ, चमगदड़ा, चमगदड़ा। अरे हाँ, ओकर नाम के बुढ़वा रखले रहल नसकट साहब। तो ये नाम मालूम होता। तू लगा लो अभी ना आ जल्दी। साहब, बतिया सुन रही हो? तनी उठ, तनी उठ, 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 उठ। उठ, उठ, उठ। ई कुल का रे? ई कुल हमारे के लिए। अरे साहब, ये सब हमारा। अरे, आईफोन। ए, आईफोनवा। अरे साहब, ये सब हमारा लिए हो। अरे, ये सब क्या कर रहे हो जी? यही चेक पकड़ो, आईफोन मेरा। रुक जाओ जी, फोन लगाने दो। फोटो तो हम खींचे। साहब, तुम क्या कर रहे हो? अरे बैठ। अपने, अरे नया कुर्सिया पे बैठ। साहब, बैठ, थोड़ा हमको भी बैठने दो ना साहब। ऐसे हमारे बैठक रहते हैं। साहब, हमको बैठने दो ना साहब। अबे ठोक दे, ज्यादा बोले। चुप रह। अरे साहब, तुम क्या सुन रहे हो? ये मेरा अकाउंट नंबर चेक कर रहे हो? अरे, तोरे अकाउंट में 7.5 लाख रुपया, तब वो तक पैसा मांगत है। दे जल्दी दे, जल्दी। अरे साहब, रहने दो चेक साहब। चल, तब तो मोबाइलिया हमरा लगवा, निकाल। निकाल, चल। अरे साहब, हमारा फोन दीजिए ना साहब। निकाल ले ना, सुना का एक 1.5 लाख तो मोबाइलिया ये ना, 1.5 लाख का आईफोन है तो। और ओकरे बाद अब भाई साहब, मैं जा रहा हूँ सर। रुक, पैसा निकाल। अपन बंदूक खरीद लिया 7.5 लाख का। है साहब, अपन तू चेकवा ले ला साहब। अरे चेकवा, पूरा छोड़, नीचे ऊपर उठा के दे, उठा के दे। साहब, चेक अपन तू ले ले। बाकी साहब, हम ऐसे मत करा साहब, दू हिस्सा कर तू दे दे साहब। जो वही संडासी में रह। संडासी में, हमारे रूम में। ई कुल पानी साफ करबे। कुल पानी साफ कर। साफ कर। साफ, साफ। ना सुना था? 1.5 लाख देबा साहब। साहब, 1.5 लाख देबा? हाँ? 1.5 लाख देबा साहब? ये कुल इतना पूरा लौकत, ये कुल तोर ना? हाँ साहब। तो ऐसन करना। ये पानी आई कुल का साफ कर। चल, तोके एक दिन और पार्टी दे दे। तू कुल हमरे नाम दे। नहीं। चुप रहो, तुम्हारा नाम विश्वजीत है। अरे साहब, यार साहब। कहीं से जो बढ़िया जो कहीं। चुप रहो, चुप रहो, विश्वजीत। 913877190162। अरे पढ़ाई लिखाई का तनख्वाह लगवा ली, कहाँ हुआ? 913877515677। साहब। जन्म तिथि है। साहब, ये तुम्हारा साफ कर दे रहा हूँ, 1.5 लाख दे देंगे। पहला अंगूठा लगाओ। सबसे बढ़िया हम बताओ थी। अब हम आओ भाई। हाँ, पूछो। यहाँ पूछो, पूछो, जल्दी पूछो। साहब, मर गया साहब। बहुत पैसा मिली तो। बाप। तोरे मेहरारू का पूरा चुप है। तै कुछ अरे नहीं, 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 हम ना कूदब। तै कुछ भी? नहीं साहब। अरे सवा बात पूरा चल जाए। साहब, साहब, साहब। बहुत रुपया लगा था साहब। हाँ, साहब। 1-1 करोड़ रुपया हमारे चल जाए पूरा। नहीं आवे थे, नहीं आवे। तै और, अरे, कितना पैसा चाहिए तुझे? एक जने घरे में चोरी कर। तोरे घरे में। अरे साहब, तोरे घरे में चोरी करबा साहब? चुप, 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 चुप। तोरे घरे में चलल जाए चोरी करे, तैं बताई मत। तोरे घरे में चोरी करे चलल जाए हमने, और वहीं से तोरे घरे में डाका मारल जाए। ए साहब, ऐसा मत करा, नहीं, एक बार ढवा लेके मार दे साहब, तोर कपड़ा फाड़ी। जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग। भाग, आए मत आज भाग। हाँ। चोरी करे जाए के पकड़ा। नहीं, चोरी ना होई अब। गुंडई ज्यादा मत बतियाओ साहब। चल, हम तो चोरी करे पहले तू हमार 8 लाख का पहले चेक दे, तब हम चलब। भाई, हमार फोन दे। पहले हमार फोन दे, चलब तुरंत साहब, तू चोरी करे। हाँ, फोटो। नहीं, नहीं साहब, तुम चोर हो, अभी हमको भी बझा दोगे। नहीं, नहीं साहब। अरे साहब, हमारा तुम फोटो खींचिए। चलो। ये भाई, फोन कैसे ना आवाज आती है? चलो, लाओ साहब, हमको फोन दो। हमारा फोन दो। हमारा फोन दो ना यार, यार साहब, मारूंगा, कपार फाड़ जाएगा साला। दो, फोन दो। देती, देती, देती। फोन दो, फोन दो। तुम साला आके हमारा घर, जमीन, सब कुछ तुम नामे हमारे कर